का रे? हाँ मालिक। अरे भोलवा के यहाँ पैसा बाकी रहा, तूने लियाए कि नाहीं? अबे नाहीं मालिक लियाए। जा जल्दी भोलवा के लेके पैसा जल्दी से वसूल के। रौला खाली गाड़ी भर खाए खाए कपारे पे खड़ा रहबे, पैसा पैसा ना वसुलाए दोस्तों सबसे। जात है, का इतना तौगात है? जल्दी जाओ दोनों में, जल्दी पैसे लेके आओ वसूल के। जात है, इन्हें का चिल्लात है इतना? जल्दी जाओ। हे मालिक, एक ठे काम रहा। का हो? हमार जौन पिछला पैसवा रोके है पगरिया, दे देते। अरे पहले वसूल लियाइबा तब दे के, ऐसे तो हम लोग पगरिया दे दे दोनों जने के। मालिक, हमरो कितना वसूल के लियाया है? दुइ किस्त हमरो रुका बा। दुइ किस्त? हाँ। और जौन करे पहले एडवांस दे रहे हो, कहाँ गए? एडवांस तो पी खाए ना है ना। वो पिए खाए बिन दे रहा है। ते जाके पार्टी मनाए ले जाए तो लोग। जो जल्दी से लेगा पैसा वसूल के। जात है ने, जात है। जात है ने। दे, अच्छा, यह जवाब दे, उनने दोनों तो लिए उतना ही ना, यह जवाब दे देता। और सराव लोग कहें, "पगार बढ़ाओ, पगार बढ़ावे।" पगार ना, घंटा बढ़ाए दे। आवा, बैठ जाए, गुंडा बनल। कहो यार, हाँ। मालिक कहाँ गएन? मालिक गएन घूमे टहरे के, तो बड़का जवान बनत हैं। इहे पियत हन का मालिक? हाँ। जानत है? मालिक नाहीं हन, ये मालिक के पोछ हन, बड़का डान बनत हन। 2-3 महीने का किस्त रोके हैं। कह रहन न, अरे। पैसा वसूले भी दे। हाँ। पैसा ना, घंटा वसूल दी। बड़का मालिक बनत हन। जानत है? हाँ। मालिक हैं हमार, मालिक इन्हें नाहीं, मालिक हमने लायक रहे। ये नौकरे लायक हैं ससुर के, बड़का डान बनत हैं। तू के जानत है, उ अगर आइ जाए ना, हम लोग बहुत मारे। अरे इनकरी ये सास। हम लोग का कहे रे? अरे मालिक, कुछ नाहीं कहे। ना तो कुछ कहे जरूर। नहीं, नहीं मालिक, हमने कुछ नाहीं कहे मालिक। बैठा, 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 बैठा। तूने पैसा वसूले करे भोलवा के यहाँ? वही के हिसाबे होत रहा मालिक। बैठे, बैठे। वो हिसाब करते रहे हम लोग। अरे मालिक, मालिक आवत हैं, बता नहीं सकत रहे। अरे मालिक। कितना मिला पैसा? गए रहे पैसे वसूले भी दे, लेकिन उन्हें हमने डटबो करेस और बल भर मरबो करे बा। और कहा ने, तोरे अस बाबा डान, ओनहु वहीं ससुर ने ओनहु गिराए के मारब। अब मालिक तोहे धमकी देत रहा। भोलवा? वह भोलवा ससुरवा धमकी देत रहा। बड़ा माफिया हो गया भाई सम्मत। ओके नहीं पता हम कहाँ से कहाँ गोली मारी तो कहाँ निकलत है, ओके न पता हो भोलवा के। कहा तो तोरे अस ना हम उंगली पे नचाई थे, ऐसे मत। उंगली पे नचात है? हाँ। कितना ओकर पैसा रहा बकाया? लिस्टिया में 1.5 लाख रुपया त रहा। तो ऐसे पकड़िए लेबे दुनू जने बिना वसूले? कहबे मालिक पगार बढ़ावा, मालिक पगार बढ़ावा, मालिक कहाँ से पगार बढ़ावे? अरे मालिक, जब वो मरते हैं तो का करें? अब तोहरे लगे के तो बंदूक बा, वो तोहरे लगे बा पर्सनल। और जौन दे रहे पिछला हफ्ता हथियारा, ऊ कहाँ कुल गए? कुल छोड़ ले बउआ। नाहीं मालिक, के झूठ बोलत हैं, पैसा ना रहा ने, बंदूकिये बेच के गुटखा खाइ लिहे। बंदूकिये रहि के का करे मालिक, जब हम गोलियो न रहे। करे, तोहने दुनू में हमें चूतिया समझत है? आय? नाहीं मालिक, चूतिया नाहीं। अरे, ये बीड़ी रखे रहे। बीड़िया तोहे पिया है। पीबो के भुलाओगे? अरे, खाऊ रहा। हम संतोष पागल नाहीं। वह दुनू संगे पिया रहा। हाँ? जब हम देखा के भरो बा। वहाँ सब काम चूतिया दिखात है, है? हाँ? नाहीं मालिक। नाहीं मालिक, नाहीं, बैठे, बैठे, आप बैठे, आप, आप तो एकदम बड़का सज्जन है, हम ही लोग चूतिया है। का कहे रे? अरे मालिक, कुछ नाहीं कहे, हम तो ये कहे तोरी नियर सज्जन केहू नाहीं बिया। नाहीं तो कुछ कहे जरूर। कुछ नाहीं कहे है। कुछ नहीं कहे? नाहीं मालिक, कुछ नाहीं कहे है। कैसे रे? दोनों नैन मटक्का करे थे आपस में? अरे कुछ नाहीं मालिक, बस हम का भौजाई नाहीं, हम नैन मटक्का करम। तो ऐसे ऐसे कैसे करे थे दोनों मिला? वो आदत पड़ गई रहे ना पैसा वसूले के ऐसे ऐसे। आवा कमिश्नर आवा, हमें तोहरे बेसब्री से इंतजार रहा। बैठे, बैठे। अरे कमिश्नर के कहे बैठे, तू कहाँ बैठे थे? अरे मालिक, हम सोचे थक गए, बैठ जाए एक दाईं। बैठा कमिश्नर, बैठा। बाबा डान, तोहार गुंडई बहुत बढ़ गई बा। जौने दिन एक्कौ सबूत तोहरे खिलाफ हमका मिल गया, ओई दिन तोहार कुल गुंडई झाड़ देब। और इतना मार मारब तोहे, इतना मार मारब, जैसे कुकुर घरे से निकल भागत है ना, वैसे तू ही शहर छोड़ भाग जाबा। ए कमिश्नर, पूरा उत्तर प्रदेश का डान है। तोहरे यस कमिश्नर हमरे घरे दरबार लगावत हैं, दरबार। आए के रात के पी खाए के तोहरे यस कमिश्नर जात हैं सलाम ठोक के बाबा डान के। हमरे यस जात हैं ने, हम ना जाइत ने। आज हम जात ही बाबा डान, लेकिन फिर आइब तोरे तलाश में, और ओतकी खाली हाथ ना आइब, हथकड़ी के साथ आइब। अरे जा कमिश्नर जा, तोहरे यस कितना कमिश्नर आए, कितना कमिश्नर गए। ओई समय तोहे पता लागे कि कमिश्नर का चीज है। ओई समय तोहे पता लागे कि कमिश्नर का चीज है। अगर दोबारा हम आए तब तोहे पता लागे। अब हम जात हई, जब दोबारा आए तब तोहे पता लागे बाबा डान। अरे जा कमिश्नर जा। मालिक कहता तो ठोक देइत। नहीं, नहीं, ठोके नहीं बा, गड़बड़ हो जाए, कमिश्नर है। धत तेरी की, पूरा मूड खराब कर दिया। ये का मालिक? सरवा का है। चप्पल पूरा। कैसे रे? हाँ, ये क्या करत है? मिर्गी आगे तो है। अरे सरवा मिर्गी, पूरा कमिश्नर मूड खराब कर दिया। चल जल्दी से, भोलवा के यहाँ पैसा वसूलाई। अरे भोलवा। कौन है रे? पकड़ दे। अरे मालिक, काहे मारत है? का पैसा, पैसा काहे ना दे? भेजे रहे अन्ने दुनो मिला के। एन्ने दुनो मिले के, हमरे लगे केहू नहीं है रे मालिक। का रे? आज ज्यादा झूठ बोलबे? एन्ने नहीं आए मालिक, हमरे लगे नहीं आए। हाँ? पैसा कब देबे? पैसा मालिक? हाँ, पैसा अब आज चाहे आज, आज, अब चाहे अब। हाँ? अब्बे तो ना आवे मालिक। कहिया मिले? एक दिन, दुइ दिन, तीन दिन, चार दिन, टाला टाला, आज एक साल होइ गया। एक साल मालिक, एक साल बाद मिले। आज का आज पैसा चाहे तो चाहे, नहीं ई दुनू मिला खाली ऑर्डर देख हमें खाली बा। कहता मालिक हाथ गोड़ तोड़ देइत। कि तो ऊपरे चला जाबा और कि तो यहीं से निकाल, निकाल पैसा, जल्दी निकाल, निकाल, जल्दी निकाल। बोल, नहीं फिर ऑर्डर देई। मालिक पैसवा कहे ना। मालिक खाली कहा तू। थमा रहा, थमा रहा। आज संझा ले लिए मालिक। मालिक होए, ऐसे न सुनी। ठोक दी क्या? 2 साल तो ले चुका है, अब कितना लेबे? दे पैसा। एक साल और खाली देवाई दे बस। ई मालिक एकर आदत है ना, जब अइबे ना तब समय मांगत है। एके समय ज्यादा मत दे, मात्र समय एके 1 से 2 दिन समय दे, ना मिले ठोक दे। जौन हम देख ले कमिश्नर के हम थाम लेब। मालिक एक बात कही। हाँ। एकर मेहरारू बड़ी टापा, उठा लेता न। उठे बा, हमरे गुंडई में औरत के ऊपर हाथ ना उठाई जात, खाली पैसा चाहे पैसा। आदमी से पैसा वसूल जाता, औरत के ऊपर हाथ ना उठाई जात। समझ में आए कि नहीं? अरे मालिक, गलती होइ गई। समझाए रही ना के? यार, समझाए रहे हैं। आए? गलती हो, अब ना, अब ना। पैसा, जगह, जमीन। जा, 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 रुक, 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 नहीं, नहीं, रुक। औरत ना उठाई जाए। अरे, जा, जा, ए, ए, भोलवा। ए, भोलवा, हमारा, सुन। हमारा। मालिक खाली हमरे ऊपर हाथ उठाई सकत हैं, समझे? हमारा औरत के ऊपर अत्याचार आजकल बाबा डॉन कभी नहीं किया है, सिर्फ मर्द से टक्कर लेता है, मर्द से। समझ में आयस? ठीक हो मालिक, ठीक हो। देते इनका है पैसे तई? पैसा ते मालिक कहता ते चला संझा ले लिए चला। नाहीं मालिक, हम कहत हई, एकर पूरी जमीन कागज ले ले। आज तोने का ऑर्डर देत हई, कागज और पेपर जितना हो एकरे लगे, खेत कियारी से ले गहना गुरिया कुल उठाई ले आओ। अब हाँ दे ई कागज। हाँ, अब हाँ कागज लाओ। कल ही भाग जाए। हाँ, कागज सागज कुल मंगाओ। जो, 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 जो। हाँ, जल्दी से, जल्दी से, जल्दी से। ला मालिक, हमें तोसे ई उम्मीद ना रही। हम संझा तक समय मांगे, लेकिन समय ना दिया। जा, जैसे लेके जाता हमार जमीन कागज, वैसे ही, वैसे तू भोगबा। का कहे? का कहे तनी जा, फिर जा, बोल। जा, जा, होई, काम होई गया, अपन काम होई गया। ना मालिक, ऐसे ना मान होई। पहले ऐसी सिग्नेचर करावे, नहीं तो बाद में जमीन फिर वापस ले ले। सही कहा था। कलम में? हैं? कलम? सिग्नेचर कई दे मालिक भाई। ना, ना, कहाँ करे? मालिक। हाँ। तो कलम की दिक्कत मत ले, हम पढ़ा लिखा गुंडा है। जल्दी निकाल कलम। या अल्लाह मालिक। अरे, पिछवा सरवा चुराए रहा हो। ला, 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 तुरंत साइन कर। साइन कर। कलमिया ढक्कनवा खोलबे। ई सोचत ना, हम ही चालाक हई। ले, ले जा। चल, दो जगह साइन कर, कौन भरोसा? मालिक तो यार हमहू ज्यादा पढ़ा लिखा है। होशियार ना रहबे तो फिर बहुत दिक्कत, ऐसे ना आई। कलम दे। बाबा डान बन गया है, ऐसे ना आई। चेला ही होई आज तक। जाता है, भोगबा तो पता लागे तो है। चल, अब पैसा दे, चल, दे, चल, एक बार साइन कागज कर दे। अपन काम कर, चल। मालिक। हाँ। काम होई, चले। चला, चला। जा, जा, तब बच्चा लोग, जा, जा, जा। लेकिन सुखी से तो ऐसे ना जाए दे। रुका, कमिश्नर साहब फोन लगावत हई। हेलो, कमिश्नर साहब, आपके एक न्यूज़ देख रहा है। बाबा डान अबहीं के एक गरीब दुखिया के कागज लेके जात हैं। अगर आप पकड़े चाहत हैं, तो भाई पकड़ लें। का बाबा डान, कहे रहे ना, जौना दिन एक्को सबूत मिल गया, वो दिन तोहार कुल गुंडाई झाड़ देम। कौन सबूत? कहाँ हो सबूत? बोलबा के जमीनी कागज ले चला है? नहीं तो साहब। बोलबा झूठ? अरे साहब, अरे साहब, नहीं, बोलबा झूठ? नहीं साहब, नहीं, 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 साहब। अरे साहब, बोलबा झूठ? नहीं, नहीं साहब, नहीं ले। झूठ बोलबा अपने? अरे साहब, अरे साहब, अरे साहब, नहीं ले साहब, नहीं ले साहब। नहीं, नहीं ले साहब। कागज बहुत ही छिनौती वाला है क्या? नहीं बहुत साहब। कागज छीनत है। के कागज बोला? हाँ? कागज ले साहब। जमीनी कागज। अरे साहब, गुंडाई ना ले। कहे रहे ना, गुंडाई जौन दिन पकड़ाएगी तोहार, ओई दिन तोहार छोड़ब ना। अरे नहीं साहब, ना ले साहब, ना ले साहब। अरे सर, अरे सरवा। साहब, ना ले। देखत है, तोहरे नाते आज हम बिना पैंटे के चला है, तोहे खाली पकड़े के नाते। और अब तोहार तो